यार चाचा, तोहार बियाह होइ गया है। यार, एक शब्द समझावा हमका, ई नारी मतलब का होत है? अरे, जिन पूछा यार। अरे, बता दे, कूदत फानत आवत, हाँ। बतावा यार। देखा, 8 साल के एक्सपीरियंस है। हाँ, हाँ। नारी के मतलब होत अत्याचारी। बहुत प्रताड़ित है। तब तो यार, 8 साल कहीं झेलत होगा यार। अरे यार, आदत बन गया है। यार, अपने देश की स्थिति बहुत खराब होइ गया है। बात तो सही कहत है यार। अरे देखा, जब दूसरे देश के पति पत्नी सोवे जात हैं, तो गुड नाइट स्वीट हार्ट बोल के सोवत हैं। हमरे तोरे देश में जब सोवे जइहें, तो कहिहैं केवड़िया में ताला लगा देना है, तो रात भर में चोर ओर ओलिया जइहें। का होए ये देश के यार, ये सोच के? भगवान जाने। का कुछ गलत कहीं का? ए, रुका हो, रुका। केस इतनी जल्दी में है? का भा, जल्दी बोला, बहुत जल्दी में ही हम। अरे, केस जल्दी में है? अरे यार, जल्दी बताओ, काम का भा है? अरे, कहें कितना जल्दी में है? अरे, उ यार, हमार मेहरारू फांसी लगावत रही ही। तो? और सरिये कम पड़ गया, लग जाते दे यार। अरे, जा, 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 जल्दी, जल्दी। हाँ, हाँ, हाँ। ई का सब कुछ? आराम से बैठा ना, चुतरवा खसक गया है। का हो अभिषेक? अरे, ऐसे बैठे ही अकेल मौसम के मजा लेत ही मस्त। यार, एक ठे सवाल रहा, जान ला, दिमाग खाए जात है। ए, वही सवाल आया का जौन हमसे पूछे रहा? बस करा, इतना पढ़ा लिखा रहा, बता ना पाया। अरे यार, हमसे पढ़ा लिखा गांव भरे में के है यार, हमसे पूछा, हम न बताए पाई तो कहा, बताई फट्टे देगा? जवाब, फट्टे जवाब देबो कही। अच्छा ठीक है, तू ही बतावा। हाँ, पूछा। हगा पलपलवा में कौन वजनदार होत है? बस, जवन जवन सवाल लेके आवत, ई सवाल है कौनो? और का बा? उठ, उठ। जाने हो अभिषेक। हाँ? जिंदगी से एकदम भरोसा उठ गया है। यार, हमरो उठ गया है, बस सिवाय शादी के। अरे यार, वह दिन वो पिक्चर देखत रहे हम, और तनी हमरे पेशाब लाग के चला गए मूते, और आज देखे उतनी देर में हीरोइन किडनैप। हम कहे यार, रस बर्दाश्त करो, थोड़े मूते तबे सारे इतनी देर किडनैप कर लिए हीरोइन को। बताओ जब भला। अभिषेक भाई। बोला। यार, हम देखे ये आदमी करोड़ों गाड़ी में घूमत है, लाखों कपड़ा पहिनत है, लेकिन यार, बात उहे 10 रुपया वाली करत है। एकदम गलत बोलत है। आदमी तब बड़ा ना होत महंगा कपड़ा पहिरे से, आदमी बड़ा तब होत है जब ओके कपड़ा छोट होइ जाए। बस सीधी बात कर। भैया, चोन्हर मनई इतना सुस्त होइ गया है ना, हाँ। इतना सुस्त होइ गया है, कौनो काम न कहा करे क्या। यार, ई बात तो सही कहत हा। इतना सुस्त होइ गया ना कि इनके ख्वाब में नींद आवत है। और कुछ जने तो इतना सुस्त हैं, इतना सुस्त हैं कि वो जब मर जात हैं ना, तो मनई देख के कहत हैं, "ई जब जिंदा रहा ना, तबो वैसे सोवत रहा।" का बा, कुछ गलत बोल दिन का? नहीं, नहीं, बहुत सही बोले, बहुत।